जुगनू, यार चला खेतवा देख ले यार, भरात नाहीं ना। देखी, अरे यार, ई तो कुल सूखा पड़ा था। अधियारा पानी नाहीं देत हन का? नाहीं, हम भरा। यार, खेत जोता लिए है यार, सूखा ही पड़े का? चला था, चल, ट्यूबवेल के थाम गड़वाए है, चला था। कुल खेतवा ऐसे ही झुराई चली जाए, का खाबे? हाँ, ऑपरेटरवा का करता आखिर? घूसखोरी करता का? पगार ले लेता, मशीन नाहीं चलावता। का हो ऑपरेटर साहब? का हो, बोला भैया। अरे यार, नइया सूखे पड़े का? काहे सूखे पड़े भैया? काहे पनिया नाहीं छोड़त है? अरे काहे ना छोड़ब, हमसे कहबा तब छोड़ब, कैसे छोड़ देबै? छोड़ दे। चला छोड़ दे। हाँ, बाबा, संझा काल छोड़ दिया। संझा के नाहीं, काल संझा आवा भर छोड़ दे। भर जाए चाहे। अरे मटरू भराई बा यार, 2 बीघा। कौन मटरू? बा? अरे मटरू है ना यार, तोहर पड़ोसी। पहले हमार भरवाई दे यार। अरे पैसा दे दे हैं ना यार। हम तो कह ओकर दुगना दे देत है ना। अब दुगना वाली तू सबे उबा भाई खेत भरवाए लेबे तब खाता मिली, तो हम का करब भैया? ई ना है, तो हम तो जब हरौ से वाट लगे, वो हरौ से वाट लगे, तब का करब हम? वाट ना लगे, तू हमार चला काल सवेरे छोड़ दे भाई। काल सुबह ना है, आज छोड़ अरे दे। भैया, मटरू आज गोड़े गिर गया रहा। हाँ, देखा, भैया। संझा का जुगाड़ हो जाए खंभा का। अरे खंभा वाली बात छोड़ा यार, तब चला संझा के लगाए दे पानी। हाँ, टेंशन मत। ठीक है, चलो। चला संझा के लगाए दे, टेंशन मत लो। यह लफड़ा होए का? अरे का करी यार, इन्ने आई जाए ससुर नतिया, अरे पैसा वैसा देबे न करी यार, रात भर हम नतिया ही करी। कहत है बढ़िया जौन बा आए, हम मटरुआ आए भरात बढ़िया जौन बा आए होता, सब देत है अपन। अब चाहे पानी काम नाहीं हो तो बोला, ऐसे ही चले का? सब राज मटरू आए रहन, मटरू पैसा दई गया ना, बे कहा था खंभा के जुगाड़ कई देते तोहार। ई सब काम नाहीं होता यार। अबे रात भर हम रतिया ही करी, पैसा वैसा देही, 1 रुपया नहीं सब है। नहीं, ई सब काम थोड़ा होई, जे एथा दे दे, ओथा दे दे, के बढ़ा के दे दे, तो ओकर पहले होई। नहीं यार, मटरुआ दे पैसा, मटरुआ पहले काल संझा के लगाई दी, तब उनका लगाई। चलो, काहे के पैसा वैसा देते ना, कहीं खाता में लिख ले। भाई, तोहरे जिम्मेदारी बा, हमार का मतलब बा, हमें जौन कहबे भाई, हेल्पर आदमी, हम का कह सकी थे? हाँ, बात सही कहत है। चला, आज उनको मटरू के लगाए दे, 1 बीघा का मटरू पैसा दे दे हन, 1 बीघा मटरू भर दे, तब इनकर भरे। चला, ठीक। इनसे पहले पैसा लिख ले, खाता उता वाला काम बंद कर दे। चला, 35,000 ठीक बा, तब हाँ, बहुत कामो बाकी बा ना। हाँ, 30,000 बाकी बा, उनकर वहाँ तक देहे ना आए हन। इनकर बाद में करा, पहले मटरू कर दे, मटरू बढ़िया मनई हन। यार, ट्यूबवेल वाले से मिल लेई तो देखत है, तीन पाँच कनी कई दिना से बतियात हन, ये हमार खेत होइ देही कि ना होइ देही। चला आज इनसे हम फरियाई लेबै। चला त। का यार भैया, पनिया उनिया देबा कि नाहीं? काहे ना देबा यार? देखत है, तीन पाँच बतियात है आप। केकरे घरे का? झिंगुर के घरे के। कौन झिंगुर? झिंगुर जौन गौवा के बगलिया खान। अच्छा, झिंगुर के घरे के? हाँ। यार, तू सुबह से बड़ा फराडिया दिखात है हमें। आप बताएं, पानी उनी देही ना, हिसाब उसाब होए, बतावा। अरे यार, हिसाब तो 4 महीना से करत है यार, देखा मैं वो हान इनसे पूछा, कितना बाकी बा उनकर? चला अच्छा, हम चलत हई। आए रहे, मजे के इनकर हो जाबा, मजे महीना कर है। 30,000 होई गवा बा। 30,000 चला अच्छा, हम आवत हई, तब संझा के हिसाब उसाब होई जाए। संझा के हिसाब करा, संझा के आया, जा टाइम पानी वानी भैया देखा चाहता अभी तीन पानी मिले संझा, पहले तू जा हिसाब करा, संझा के आया हिसाब हो। देखा था 3 दिना तू तीन पाँच हमसे बतिया। 3 दिना तीन बार ना, पहले संझा के आवा हिसाब करी, तब भैया हमें पानी नहीं देता। संझा तू आवा हिसाब करी तो तब तोहे मिली। देखा था रोज पैसा देते हैं लोग के, रोज पैसा ही पैसा चाहे। इनका लोग का हिसाब करी था, वहाँ संझा के पर्चा लेके आई था, तब इन्हें लोग के दिखाई करी था। चल देता। दुनो जने के मजे के जोन बा होइ जा बा, आलई वाला बतावत हन। तब पैसा कैसे निकले, ऐसे सबके बकाए होत रहे, तब ऐसे ही करत रहबा, तब नाही, ऐसे ना होए ना, पहले सब संझा सबको बुला ले, मटरुआ को बुला ले, झिंगनो को बुला ले, झिंगन करके आए रहा ना। हाँ, दुनो जने के बा। हाँ, दुनो जने के 60-65,000 रुपया होइ गयो अब। दुनो जने के बुलावा ना, हम सब बर्बाद ही होइ जाए, तो का करब यहाँ करे? सही बात है भाई। ऐसा चाय पानी नाश्ता पैसे नहीं निकला था, है सुबह आवत खेत भर दे, है कई दिन पुरवा बाइक बटावत हन। अब दू जने और आए रहे, नौ सब यही कहत रहे। केहू ना भरे, मशीन बंद कर दे, पहले बटावत है, पहले हिसाब करा सबका। तीनों जने के हिसाब कर ले, तब जौन पैसा होता आवे दे, तब चालू करा मशीन, तब सबका खेते में जाए पानी। चला ठीक बा, संझा कहेन ने। हाँ, संझा कहेन, संझा के हिसाब कर ले। एक पानी ना दे बहन के बहन। झिंगनवा आए संझा के, वो बतियाए ले, वो पैसा ले ले पहले। बा, पर्चा लेके आओ, वो लेके आवे दे पर्चा, देखी तो ना पर्चा। ले आवे दे पर्चा, उन्हों पर्चा देख ले। हाँ, तो पर्चा ले आई, तब फरियाए तब। कुल 30-35,000 रुपया हमारे पास बिल रखे है या पूरा। नहीं तो और केहू आए तो वो कहे कि इनका बकाए करे है, लेते ना है, हमसे पैसा मांगत है। नहीं, नहीं। दुनिया भर की चाहिए होए तब। हाँ, और का, नहीं, सबसे ला पैसा देंगे, पहले 7-5 हजार रुपये, कुछ काम धंधा होए। 6 महीना से किचइना होता है। मोटर के कॉइल उड़ गया, मोटर बने बनवाई ले जाए के। हाँ। ये हमारी कहा ना, काम ज्यादा अब बाकी बा, खुद ये रुका काम हुआ है। मुझे बहा हुआ बार बार कैसे करना है, जाए दे, पैसा ला पहले सबे सावर संझा हिसाब हो, पैसा ला। आ चला मिल लेई तो। अब ये ना बोआए दैया? बोआए काहे ना बोआए? कैसे बोआए? अरे पहले पिछला हिसाब क्लियर करबा तब बोआए, कैसे बोआए? ता हम सूद सहित दे दिए है। कैसे, के के दे है बतावा? ऑपरेटर से पूछा। कैसे ना ऑपरेटर हो का जाना है, मालिक यहाँ काम है, ऑपरेटर का जानी? तू जब रहा था तब ना। तो हमें पैसा दे दे, का मतलब वो हमार मारो हम काम करी, हम पैसा उन्हें देबो, हमसे मतलब रखे, पैसा तोसे मतलब रखे। ई नाय, तो तू यहाँ रहा था का? और का, हम ही रहा था। पूछा हुआ आज हमसे। पता नहीं कहाँ से तू आई है। यही रोज रही था हम, तू अउबे नहीं करते, इतनी टाइम आवा रोज यहीं बैठा रही था हम। हाँ, इतने टाइम रहा था इनका, तो क्या? जौनी दिन आए गए, हाँ। हमसे कहा था, पैसवा देबे, तब से चला गया तो हम। पैसा वैसा अरे हम ना यार, दे तो हैं। हम देख के तब गवा रहे। नहीं, तो हमें देत रहा तू, लेकिन हम कहा आवत गुरु के। हाँ। तो तू कहा था, चला ठीक बा, चला गया। तब आज टेबलवा पे हम रख के कहा है, तू हिसाब कर लिए, हम जा पैसा के ना कागज है। रसीद हम ना ले रहे, तू पैसा, कहा कि आवत है तो पैसा के ना कागज है, तू टेबल पे रख के चला गया। हम कहा कि ले पैसा ले जा, यहीं गुरु जी है, हमसे मतलब ना हुआ। भाई, हम इतना पैसा का करब? चालू करे। हम चालू वैसे न करब, पहले पिछला हिसाब कर हमार, तब चालू कर। अरे यार, गजब पलाई बोला था। छोड़ा, अच्छा, कुल 200 रुपया घंटा दे पानी, का कहा था बोला? चाहे तो बतावा, ना चाहे तो वो बतावा। चाहे तब यार। लेकिन गाँव वाले से मत बताया कि ट्यूबवेल भरा, कैसे नहीं, लेके इंजन लगाई ये भरा। बात मत तोहरे में। हाँ, ये बताया मत किसी से। कह दे हाँ, मैं पड़ोसी को पहले निकाल फेंका। हाँ, पड़ोसी निकलवा दी थी, आवा संझा 10 बजे, 10:30 बजे रात की आवा। ठीक बा। यहीं रही बैठो की होत है। चलो ठीक बा। हाँ, संझा के आवा तो अब चालू कर दो, के काहे जानते हैं। अब हाँ ना चालू करब, संझा चालू करब, जोने केहू देखा है ना, ना कहीं उनके में पानी डाला था। अब पड़ोसी निकाल ला। पैसा वैसा देबा कुछ? मिल जाए यार, कब मिल जाए? बोला थे। 4 घंटा हो जाए, 4 घंटा जाता पानी तोरे। 200 रुपया घंटा लेबे, 800 रुपया होए। हो जाए। चले, 800 का हम तोके 1000 दे दे, बस, चलो, ठीक बा। खुश रहा बस। संझा के आया हम भर देते हैं, ठीक बा? बताया हम। ससुर है, ऑपरेटर बना है, दलाली खात है, मोटाई के बैंक के था, सुप्रीम कोर्ट में घसीटे। कुत्ता मतिन न दौड़ाए तो हमारो नाम नहीं। चला था। खेते में गए रहे तो पानी ना भवा, पाइप में देखत है तो पनिये ना आवत, लोग का फाने हन, चला का देख जाए तो। चला इनका लोग का दही ज्यादा हो गया बा। पैसा वैसा ना लेबे या दैया, हमें कैसन मालूम पैसा? बा, हाँ, वह कहत है। कैसन? देखत है पाइप तू केकरे में लगाए है, हाँ? भराई तो गवा यार, तो कहाँ भराई गया? देखत है, नहीं भराई में कर, भाई देख क्या होत गया, खेत भराई गया बा। भराई गया बा, देखत है। अरे झुराई जाबे करे, घाम इतना तेज होता, झुराए ना पानी बतावा। अरे हम आन्हर है, तू एकदम बढ़िया है ना। अब भाई कम से कम देख क्या हुआ, कैसे तू बोलत है? ये हो के जाना भाई, भरा रहा है। भरत गए भाई, कम से कम 4 घंटा पानी को 800 रुपया दाम है। हो गया, तब पैसा ले चुका, तब कैसे पैसा? धंधा तू लोग फाने रहा। कैसे धंधा बताओ, हाँ, हमें पानी भरे हैं। पानी भरवाए हैं। पानत गा है ना, पानी भरवाए, तो कैसे बोला था? कैसे दरखास्त देबे? पानी भरवाए हैं। चला भाई, एक दरखास्त दे के आवत है। चला, जा दरखास्त दे तू। जा दरखास्त देखी, कैसे दरखास्त दे। तोहे बताई थे वह। चला, दा दरखास्त। चल सरे।